घंटी जात बा, देखा उठावत हिन कि नाय। लागत बा ठंडी मारे सोहा होइ गइन का, फोनवा ही न उठावत हइन, पता नहीं काहे, पता नहीं का करत हइन। अच्छा, उठाइन तो। हेलो, हाँ निशा, का हो, ठंडी में तोहका पता कंबल उम्बल ना बा, रजाई उजाई ना बा, कहे तनी जाई तो मलहनी से खरीद के लेके आई। लड़कन के बड़ी परेशानी होत बा जानू। अच्छा ठीक बा, आज तनकी घाम ओम भा रहा त कहे चली। हाँ, तोहके टाइम ना हो? चला अच्छा ठीक बा, तोहके टाइम ना हो तो लइकन बच्चन के नहवा उहवाई देई, तेल ओल काजर पाउडर लगाई देई, तनी लइकन अच्छे बिच्छे से खेले कूदे, त आज हम जाबे। हाउ जैसे लागत बा एक ठे कंबल वाली आवत बा। अच्छा रखा, देखत हई उहे कंबल वाली एक ठे आवत बा, अगर पट जाई तो वही से ले लेबे ना। ठीक बा, ठीक बा। चला रख दे। भाई कंबलवा वाली आवत बा, मन करत बा वही से बोलाई। हे कंबल वाली, हे तनी सुना, सुना, तनी सुन ला। आठ देवर मिल गए, कहतन भौजी दे दे, दे दे, जब देवे के नेत हमार कहि देहस तो हमने लेबै ना करेन, चला गए। काव देवे के बहिनी? अरे गलत जिन समझा बहिनी, कंबल। ऐसे ही कहा ना, हम तो सोची कुछ। एक तो चाहत हन कि हमहू न पुर जाई, दूसरे के मेहरारू देखी तो टिकुली से इन्होंने ही रही ही कि हाँ उनकर फलाने पे उनके कैसन है और ठिकाने पे कैसन है, हैं? आपन केतनो सजी बजी रही, आपन त कबो ना निहरी। दूसरे के कहीं उनकर मेहरारू ऐसे रहत, उनकर मेहरारू वैसे रहत है, न तन नहीं ले ले कुल ठंडी में चिपकी हैं भतार। अरे मोरे राम हो, अत कह दे हैं। आज दुलहिन बलहिन हो लावा अंदर में घुस के दे दे, लेकिन काव कही हमरा उ आदत बहुत जर जाए खराब बाटे। बतावा, लेत देत होइहैं, हम भीतर घुसी जात है, अब उन्हें बेचारन लजाए जइहैं। एक ले ला बहिन। एक ना, दुनू। अरे दुनू का करबू? एक में तू, एक में दुनू जने खुदे हो जाबू। इतना बड़ा कंबल हो, तनी देख ला एक दाएं। अरे देखा था कितना बड़ा ऐसे कंबल। ओढ़ लेबू एक दाएं ना, ऐसे एकदम दंद। देखा। लेत देत रहा, पता ना चली, तनखो झलकी न। नाई बहिनी, अगर हम एक दिन तोरे घरे रह जाम ना, तो हमार भतार ऐसन बाटे ना, दूसरे के सेट कर ले तुरंत। अरे मोरी माई, अरे राम हो राम। बतावा, एक तो ठंडी के दिन इतना आई के बा, इतना ठंडी परत बाटे है, यही में जो ना बुढ़उआ के मरे के रहा, हैं, भसाई में जातन, चूल्ही भट्ठा में जात रहे ना, नई नई कम्बल तीन चार ठे रहा, दू ठे रजाई रहा है, गद्दा रहा, उहन कुल फेंकाई गया। हैं? गर्मी में मरा होते बहुत करी, देखे कथरी फेंक दे होइत, हैं? एक लुंगी फेंकाई जाता। अपना तो गवाई किहन दुनिया का ठंडा पालम गए, हमार कुल दसौना बछाना भरसाई भट्ठे में नाई के गए, न का बताई। न नती गाड़ू कहे चला शॉपिंग कइया, दू तीन ठे बच्चन हैं, ठंडी लागत बाटे। नहीं, पुआरा भारीला। पुअरा भाला खोल बनाई के पुअरा भाला, उहे ओढ़ू, और उहे जौन दिसाऊ, बतावा ऐसे के ओढ़ा था? हैं? और दू तीन ठे कहे सूटर लेला, सूटरवा हमार फेंकाई गया। अब बतावा एक साल ओढ़ी के, और एक साड़ी लपेट के हम पहिरे के रहब, न कान बांधे है, न कुछ करे, तो ठंडी न लागी? न नदी गड़ू खाली कमाए, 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 कमाए धुमकी लाग रही। खाली इनके सुनाई है ये ना। का बताई, चली, गोहूँ धरे है, ओके बनाई लेई। अब त तनिके भर में कोहरा पानी पड़े लागी। अब ये तो वैसे तो ठंडी के मारी बदन हू, हू, हू करे लागी था। हैं? अब पाते लियावे के बाटे, पाते लिया धरब तब न जौन तापे ऊपर व्यवस्था बनाइब, न तापे व्यवस्था बनाइब, ओहो बिना चार गारी सुनब। ये 2 महीना के ठंडी बा, इतना कोहरा, इतना कोहरा परत बा, काहे के नहीं जनात बाटे, 12 बजत बा, जैसे लागत। का बताई, एक तो चाहत हन कि हमहू न पुर जाई, दूसरे के मेहरारू देखी तो टिकुली से इन्होंने ही रही ही कि हाँ, उनकर फलाने पे उनके कैसन है और ठिकाने पे कैसन है, हैं? आपन केतनो सजी बजी रही, आपन त कबो ना निहरी। दूसरे के कहीं उनकर मेहरारू ऐसे रहत, उनकर मेहरारू वैसे रहत है, न तनिको बोले के, न डोले के, लड़ाई तक नाई करत। तोर त हरदम लोलवाई चलत है, त हरदम झगड़वाई त करत ही। तोरे त झगड़वा करे सिवा कुछ आवत है ये नाई। जब कुछ लियाई देबा ना त झगड़ा ना करब, का तोहार आरती उतारब? ऐसा जौन है, एको फेरियो वाले ना देखात है। नाही त शुरू में हल्का हल्का ठंडी रहे, तब कुल फेरी वाले आए जात रहे कम्मर उम्मर लेके। ऐसा एको फेरी वाला ना देखात है। ये बहिनी, नाम लेते मन थुआ आवत हो का? केकरे घरे रुका हन? ये समझियो न। ए बहिनी, तनी सुने जा, हे कम्मर वाली। भाग तोरी डाढ़ा लागे। अब 10 मिनट में खुद आई, तब से हमको हुआ भाई तीन बार बनवत रही, आई आई। अरे हरे ताकत रहत टुकुर टुकुर। अरे लखत है, बनाई ले गोहुआ। लैला हो दीदी बहिनी कंबल। इतना बड़ा गाँव बा, जरी जाए, लेकिन कौनो लौकत ना बाटिन। दिनै लै लै कुल ठंडी में चिपकी हइन भतार। अरे मोरे राम हो, अत कइ दे हइन। अरे आवा बहिनी, लैला रस्ते के माल सस्ते में। आवा दीदी बहिनी, बहुत सस्ता सस्ता कंबल लाए, एक दाई घुसबू दोबारा निकलबू ना कंबले में से। लैला, लैला, देखा पतरकी भौजी नई नई लइके आए हैं कंबल बेचाए। कश्मीरी कंबल हौ, लैला बहिनी, कहाँ हौ हो? लगत जरी जाए, कौनो गौवा में लौकत ना हन, कौनो है नाई, का कुल टिपक गयन। चली देखी, एक आध दुआर और देख ले, नाहीं त और कत्तो चली, लगत बोहनियो बट्टा ना होई। सुबेरे सुबेरे काव कही, एकदम जिंदगी नरक बा। आज सुबेरे सुबेरे दकनी कौने मुँह देख के भरसाइन जात हो निकला रहे कि एकदम एको बिचाबे न करी हम्मे लागत। ऐसे हमार राम हो, गढ़ुआन बैठ तो, हाँ, अच्छी नार आग लागई। काव कही, थक गए इतना लावत लावत, लेकिन कौनो लेहन नाई एक्को कंबल। लगत कुछ शॉपिंग कइ लेहे हन का ठंडी आवे से पहिले? का हो बहिनी, केउ बा घरा में? का बहिनी, यहाँ आवा तनी। तहार मम्मी कहाँ गई? हमार मम्मी कहीं ना है। कहाँ गए हैं? अरे। खेते में गए हैं? अबे जब अइहें तो बुलाई। अच्छा ठीक बा, जा। हम तो कहे दुलहिन बलहिन हो, लावा अंदर में घुस के दई देई, लेकिन काव कही, हमरा उ आदत बहुत जर जाए खराब बाटे। बतावा, लेत देत होइहें, हम भीतर घुसी जात है, अब्बा उन्हें बेचारन लजाए जइहें। जाए दा, चली देखी हाउ मोटको का करे बोलावत हैं, देखी उन लेत हिन कि नाय। सब जने खाली देखाए दे, देखाए दे, खोल के देखाए देत है, लेत ना है, देख देख हट जात है, जैसे लगत हमार नगद है जाए ना बाटे। चली देखी एक आध दुआर और देख ले, बिचाए बिचाए, नाहीं तो लेके चल चलब, सस्ते में कौनो दे देबै। देवर सेवर मिल जाते, लूट लाट के चल देइत, हम काव कहबै करी, चली देखी। तब अच्छे बेटवा पतोह रहन है, अपना तो चला गन कमाए, और मेहरारू भेज दिन नैहरे। अब ठंडी में हम परेशान होई, वही में गोरू बछरू देखी, वही में बनाई खियाई कि माजी धोई, का का करी। माई से दर्द बुझान नाई कि माई जौन बूढ़ पुरनिया होई गई बाटे, कहाँ कहाँ माई करी। इतना ठंडी में खुदे ओकर इतना ठंडी लागत है। ऑपरेशन है शरीर, तीन तीन चार चार ठे ऑपरेशन बाबा, एक बाल्टी पानी नाई उठाई पावत, ले बहराई जात है, गिर जात है। देखा, हिया है ये कमर वाली। अरे पतरकी दुल्हनिया, जैसे लागत तो सुनता ही ना बहिर भई बा। अरे तनी देहे जा, पैसा न लेबू का, फोकट के दे जाबू? अरे हाँ अम्मा, आवत है, टेंशन मत ला हो, आवत है। अरे तई जल्दी आउ तू रानी मोरे, देखत हो ठंडी के मारी एकदम सुकुड़ी जात है, कहाई के नाई। आवत है, आवत है, तो जल्दी तनी आवा। अब छिनाई के गोहूँ बाटी बनाई। आवा, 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 जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी आवा, तोप दे। अरे आवा, जल्दी आवा बहिनी, नाते देखा गोहूँ बनवत रहे, धाई दिखी। अरे बहिनी, एकदम थक ग रहे हो, काव कही, जर जाए कौनो लेहन नाई, दुइ चार ठो देवर मिल गए, कहत हन, "भौजी, दे दे, दे दे।" जब देवे के नेत हमार कहि देहस, तो हमने लेबे ना करेन, चला गए। काव देवे के बहिनी? अरे, गलत जिन समझा बहिनी, कंबल। ऐसे कहा ना, हम तो सोची कुछ दे मार। अरे, ठंडी में हम काव देब, ओन्ने का मेहर ना है जवन हम देबे। तई खोल के दिखाई देता। अरे, देखाई बिदा लाए है, जल्दिया जिन, देखाई बिदा लाए है। रुक जा बहिनी, देखावत है, तनी आराम कर लेबै दा। अरे राम हो राम, कहो बहिनी, तोहर इतना बड़ा अम्मा गाँव बाटे, तब तोहरे गउँवा में कौनो देखात ना है मनइयो नहीं। ना जानतू बहिनी, सब खरीद उरीद के रख लेहे बाटे। हाँ। हाँ। काव कही, देखा अच्छा कंबलवा ठीक बा? ये दिखावा तब ना। देखा बहिन, बहुत बढ़िया कंबल लाए बाटी जानू। हउवे, ई हउवे कश्मीरी कंबल। ऐसन कंबल पूरा यूपी में ना पाइबू, ई जान लू, जैसन कंबल हम तोहे दे देबै ना, एक दाई बुढ़ऊ के लेके घुस जाबू, दोबारा निकले के मन ना कही। ई जान ला, इतना नगद कंबल हौ ई। कितने का बहिनी? ज्यादा महंग नाई बाटे, 1200 के। हम एक रेट बताई। अरे बहिनी देखा, सुबेरे सुबेरे टहर बा, पहर बा, तू ही मिली बाटू पहली ग्राहक हौ, और इतना भाव ताव जिन करो कि हम दई ना पाई, ऐसे लेके चली जाई। हम एक ताव बतावत है। हाँ। 800 के पड़े तो दुनू दे जा। 800 में दुनू? हाँ। 800 में हम आपन काव कहबे करी, चलो छोड़ा, इतना सस्ता हमार कंबल नाई बाटे। देखा बहिनी, मौत हाँ, बा देवर, दुई चार ठे देवर मिला रहेन, लवंडन। 1200 रुपया देत रहन, तब हम ना देहे, ओन्ने 2-2000 लगा रहे तू है। अब जोड़ी पहाड़ी खाऊ जानत है, तोहर जाए वाला अवस्था आइ के बाद लइ ला, सस्ता देत है। ओइसे भी देखा, बहिन, अच्छा तू हमार बात सुना, बजारे जाबू कंबल लेवे, कम से कम 100 रुपया तो पेट्रोल पी तहर गाड़ी में भराई। हाँ, हाँ, हाँ। और जीभ तो इतना बड़ा तो बटबे करा अरे सरवा। चार हाथ लेती। तब पेटवा कत्तो मनई धई दे, कुछ ना कुछ खाबे करी, उहो में 200-300 जाई। देखा, हाँ एक कि दाम, नहीं? सुना पहले, एक दाम बोल दे, तोहाँ परत दा, और ना परत जिन दा। हे बहिन, देखा, हमहू, हमरो रोजी रोटी बा, हमरो धंधा बिजनेस बा। अब हमहू खरीदी के उठाई त अपने घरे के फैक्ट्री बा नहीं हमरे दादा की। चला, अच्छा, एक दाम और 900 और बढ़ा देती, 100 रुपया। 900 में एक कंबल पड़ी बहिन। अब ओकरे ज्यादा देब ना, देखो तो दुनू दे दे ना जा। का करी, सुबेरे सुबेरे पहर बा दई देई का? लेकिन दई देब त हमरे भतरौ एक ना दिगाड़ा कही त कहाँ लगत कौनो देवर ओवर से पटी बाटी ओन्ने फ्री में दई के आई। जाए दे, वैसे 900 रुपये सही। एक ले ला बहिन। एक ना, दुनू। अरे दुनू का करबू? एक में तू, एक में दुनू जने खुदे हो जाबू। इतना बड़ा कंबल हो, तनी देख ला एक दाएं। अरे देखा था कितना बड़ा ऐसे कंबल। ओढ़ लेबू एक दाएं ना, ऐसे एकदम दंद। देखा। लेप देत रहा, पता ना चली, तनखो झलकी न। एक दाम बोले, यही इतने दाम में देखा, सबेरे टाइम बोने, कई दुआरे जाबू, कई दुआरे ना ठोकर खाबू। अच्छा, जब इतना कहत हऊ बहिन, तो ले ला, एक है ले ला और एक रहा दे, एक जानत हऊ। नाही, नाही, दुनू। दुनू लेबू? हाँ, दुनू। ला, तब दुनू ले ला बहिन। हाँ। पैसा दे दा। और रुका देत है। हमहू देखा, सुबेरे सुबेरे बोहनी बट्टा हो जाए दा, कैसो बेचान। हला बहिन। चला बहिन। हाँ। जाना, तहार अथुआ लग गई, जना बिचाई गए हमार। और देख ला बहिन, जैसन कंबल हम तोहे दे जात है ना, चार जने पूछिहैं और चार जने तोसे कहिहैं कि हमहू कैसे कंबलवा देवाई दे। ऐसे हमरा अँखिया सोथा देखात बा का? चश्मा ना लगवाऊ तू? चश्मा नहीं, बड़ा पियर उयर देखात दरे दरे। पीला ना, गुलाब के फूल बाटे, जवन अदमियन प्रपोज ना करते, पोज पोज जवन देत हन गुलाब ले लेके, प्यार में जब देत हन, लव करत हन। अच्छा, तब। जवन ऐसे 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 जवन मनई कहाला? हाँ, हाँ, का बोलत है? चुम्मा? अरे, चुम्मा।